जयराम काका। जयराम भैया। का हाल है? सब ठीक है। कैसे आया? बेटौना कहाँ गया है? कतौ गा है। पैसा ले रहा हमसे। केस तो है, पैसा ले ले इसमें बेटवा। 3 लाख रुपया हमसे लइ गया और शांत रहा यार, वो पैसा वैसा कस मंगबे ना करते। हम मानी ना सकी तो कस पैसा ले ले। कैसे नहीं मान सकते? 3 लाख रुपया हम दे रहे हैं ये भी। 3 लाख रुपया? और का? तो भूल जा, 3 लाख रुपया मिल भाई आए तो है। कैसे ऐसे भूल गया यार? ना मिले, भूल जा, हमारे बेटा पैसा ना ले। पैसा कस मंगबे ना करे तू। तू तो गर्मी से बात करता हमसे। अरे यार, उसने बात ही नहीं करता है तू। हमसे दे आप मुझे पैसा, हम जानी थे हम काहे देबे। हम दे रहे हैं, हम ये जानी थे। कहाँ बा को बुलाओ, बताइए, मैं पूछा दी। वह ना आई कतौ गा है, जब आए तो पूछ लेबे। कहाँ का है? हमका ना पता है। बुलावा यार, अंदरवा होए घर में। अंदरवा ना आई कतौ गा है, आए तो पूछ के बताऊ भाई। नहीं यार। अरे नाही क्या? तोका विश्वास है नहीं ना अब। अरे मानी ना सकी तू पैसा ले सकत के उसे। 3 लाख रुपया या ऐसे नहीं हाथ में, ऐसे। तो काहे दा ऐसे ना? हम उस पूछे के चाहिए दाएं। चला आए तो पूछ के बताऊ भाई, अगर ले होए तो ठीक है। ले होए देबे ठीक नहीं ना। 1 रुपया ना देब, तुमका बता देते ही हम। गरमाबे ना काका। काहे दिन ना देब 1 रुपया? हमारे बेटा पैसा ना ले आए। पैसा तू देबे, ताहे माछी दे। ठीक है, आवे दा पूछी तो बताई थे। का बताउबे यार? अरे यार, हमारा लड़को आवे, पूछी पैसवा ले आए, ना पूछ ली तो बताई ना, तबे देब तुमका। हमका पैसा चाहिए बस 3 लाख रुपया हमारे। हाँ, ठीक है। चाहिए हमका। अरे पहले आवे दे, हमारे लड़कवा का पूछ ली ना। हमका वही चाहिए, चाहे आवे चाहे ना आवे। अरे यार, तू तो फालतू बात करता है। तोका लाइ देस ना 3 लाख? हमका माछी मार के लाके दे रहा है, मछली लेके आ रहा है किलो। 3 लाख रुपया ओका हम दे रहे हैं, का कइ डाइस, का नहीं, ओसे हमका नहीं मतलब है। 3 लाख रुपया तू देबे हमका भाई। हमसे पूछ के दे रहा है कि हमरे हाथ पे दे रहा है तू? हम काहे देबे? फर्जी बात ना करे, यहाँ सब जा। आए तो पूछ के बताऊ भाई। हम जात ही, लेकिन वहीं फिर आवत ही। हाँ, ठीक है, जा, आया शाम ताईं। शाम ताईं ना, वहीं आऊ। हाँ, ठीक है, जा। देखबे यार, कमरा में होई ना। अरे नाहीं, कमरा में कहाँ देख ली, निकला घर के बहरवा वहीं। 1 घंटा हो गया होगा गए। चला ठीक है, वहीं आवत ही। जा। यह देखा, ई सरवा फिर आवत है, का बताई? बड़ा मारे है, हमार दुआर खोद डाले है। बड़ी दुख भरी कहानी है, का बताई? का हो, आइए का? हाँ, आइए। तू तो यार मारे यार परेशान के बहा दे यार। काहे ना करी यार? अब पता ना हमार बेटवा पैसा ले आए कि नहीं। कहो, लिखाइन ना है तो मतलब तू फायदा उठावत हो क्या? अरे कौन फायदा हम उठावत है यार, हमारी जानकारी नहीं दे यार तू। 3 लाख रुपया दे कहा था ना, हम कहा था। एका सुबह सुनाता है, 3 लाख दे, 3 लाख दे जाई। तो कहाँ का पैसवा आऊ? का करे द्या? हमका पैसा चाहिए बस वहीं। हम पूछ के द्या को दाए? अब वहीं चाहिए कहा था। पैसा वैसा हमले भूल जा, जा। अरे तुमके हम हाथ गोड़ ए, हमरे लौंडा खिलाफ कुछ बोल्या ना, पैसा ना ले सकत केहू से। तो तू दे पैसा फिर। हम काहे दी यार? तो काहे बोलता है बीचे में? पैसवा हमसे मांगा था, लौंडो से मांगा था हमरे। पैदा के करिस ओका? हमका ना पता है कि पैदा करे आए। ग्राम सामाजिक आ सब कहा थे। जाहिर है। कमरा में है, पौड़ा ना रहा है। ना ही घरे में ना, ना। अबे आवे नहीं ना। हमका पैसा चाहिए बस भाई। पैसा तो नहीं ना। काका कह दिन हमका पैसा चाहिए 3 लाख रुपया। कह दिन तो का 1 रुपया ना मिले। कैसे ना मिले यार, गरमावे तुमका? अरे यार, हमारी जानकारी में दे यार पैसा तू। 3 लाख रुपया ऐसे हाथों में धरी ना, ऐसे। केकरे धरे हाथों में भैया? तोरे लौंडवा की। हमसे पूछा पता ही। तुसे का पूछी? देखा था ये होत बुला के लेके आवत ही। तुरंत जा, तुरंत जा, मैं तो तुरंत पूछावत ही। देख ली। कहाँ मुँह जाता है या कमरवा? जा जल्दी देखा यार। का हो, कहाँ गए लौंडे? आइए नान कतो का। वह कमरा में देखा। अब आए नहीं ना। का भाव मिले नहीं? ना यार, बे लौट के ना आया है, तोका बतावत है। रुका रहा, हम देख के आवत है। कहाँ हम घरा में घुसा जाता है, खबरदार घर मिले तो। का भा? घर में कहाँ जाता है? देख ले दे, हम इनका तू सही देखता नहीं यार। तो हइया नान देखबा का? रुका, हम देख के आवत है। कहाँ है घर मा? घर में ना ला, चला बाहर, बाहर चला, बैठा यहाँ। तू दे यार 3 लाख रुपया, बात खत्म करा। तुमका 1 रुपया ना देब हम। गरमावे ना हमका। तुमका भाई मुआई देबे हम। मतलब 3 लाख रुपया दे, ओकरे बाद गर्मी 1 रुपया ना मिले तुमका कह दिन। अब आई जात है लौंडा, ये बात कर ले, हाँ। बात करी तब हमसे बात करे। हाँ, ठीक है, जा। ठीक है। जा। ए, यहाँ आओ। फिर आ गया तू। तू तो यार परेशान कर दे यार, अब मतलब पैसा चाहिए हमका भाई। पैसा ना मिल पाया भाई, बिना आइए पैसा ना दे भाई। 3 लाख दे ही ना, 3 लाख निकाले जानी। भाई कान पाक गा, 3 लाख, 3 लाख सुना था भाई, यार पूछ ली बताई। लौंडा लइके आवत है भाई, तुमका दोनों जने चापी थे। जा ठीक है, जा लेके आओ। ए लौंडे, हे, हे, कहाँ, कहाँ, कहाँ भागी यहाँ? बहुत यार पेट गड़बड़ा है, जाए द्या भैया। तोहरे घरे से आवत है गुरु। मिलता ही 2 मिनट लागे, निपट तो आई यार। भले मिल गया तू। अच्छा डिब्बो धरे तो निपट लेते ही। हाँ बताओ भैया। पैसा दे, पैसा। पैसा मिले यार, काहे परेशान है? तुरंत चाहिए हमका, तुरंत। तुरंत अब ही नहीं ना मालिक। ये सब कौनो सिस्टम नहीं गुरु। तू हमका गोली देता है, तोहार बाप गोली देता है, पूरा खानदान गोली देती है हमका। अबहीं पैसा नहीं ना 1 रुपया। हमका अबहीं चाही 3 लाख। जाते ही निपट गई तो आवत है, फिर बतियाते हैं। कतौ चला बताइए, हम झाड़े कुल्ला सब बंद होई, फेविक्विक धई देब ना तनी के एक बूंद। 1 मिनट रुको जा, चला जाते निपट के आवत है। चल कहते हैं, चल। निपट ले देबे यार। नहीं। तोहार पैसवा दे देब, निपट ले दे यार हमका। पैसा हमका तुरंत चाहिए तो जाबे झाड़ी तू। नाहीं लायक 5 रुपया फेविक्विक धई दी भाई का चश्मे बंद। यार ऐसा ना करा भाई, मान ले हम, तू हमसे पैसा ले होते तो। पैसा दे, हमका गोली देता है 3 महीने पैसा देब यार, परेशान ना करा, कई दिन पैसा देब यार। हमका वहीं चाहिए, लगते चाहिए। अबहीं नहीं न का कर लेबे? हाँ, तो गोड़ा तोड़वा के समकिया देब हम। तू यार कुछ ना करबा, मेन बात तोहार पैसा ले, पैसा तोहार मिले, बात खत्म। अबहीं चाहिए, हमका अबहीं चाहिए। कहो प्रधान, रुका तो। का बा हो? रुका ही आवा। रुका राजू ना, प्रधान से मिल के आवत है। जल्दी आवा यार। हे प्रधान, तोहार वोट कंफर्म करवा दे, ठीक है ना? कैसे भैया? वही चंदनवा से। ओकरे घरे में 10 वोट है। ठीक है, 20,000 रुपया लागी। कहो 10 वोट के 20,000 देबे? अरे पांच परिवार है, लड़का बच्चा सहित सब मान के चला 18-20 वोट है। हैं। मिले पक्का? पक्का है। कंफर्म है? कंफर्म है, एकदम पूछ लिया उसे। पूछ ले। ठीक है, पूछ के आवत हैं। का भा, का भा? पैसा दे हैं? तोहार पैसा के जुगाड़ होइ गया है, ठीक है? और हम जैसे जैसे कहब, वैसे वैसे करे तू। अच्छा। तोहार पैसा आज मिल जाई, ठीक? पैसा खातिर हमको जान लाई ली। जान नहीं यार, जान ले लेबे, जात ही हम बात करे ही, जैसे जैसे कहब, तो वैसे वैसे करत जाए बस हुआं से। यहाँ ठीक है? ठीक है, जा। तुरंत हम आवत है। जा। बातचीत कर ले ही। ठीक है ना? वोट तोहका मिले। पक्का? पक्का है। और का हाल है? सब बढ़िया है घर दुआरे? हाल चाल बढ़िया ही है, वोटे के चक्कर में हम निकरा वही। कहाँ गए रहा बहन? अरे वही गौना में गए रहे बगलिया वाले। हाँ। सोचत ही कुछ जानता समय आई गया है नजदीक, अब कुछ वोट बैंक बनवाई पड़े। अच्छा। यही सब जुगाड़ में टहरते ही हम, चाहे जैसे बने, पैसा कौड़ी खाए पिए जैसे जुगाड़ बने वैसने कर ले। अच्छा ठीक है। हाँ। ओसे लौंडा कहवा दी एकदम। हाँ, ओसे कहवा। कहो, प्रधान जी कुछ कहा कहाँ है? सही है, पक्का? हाँ, हाँ, सब ठीक है, तोहरा यहाँ सब। कहो प्रधान जी। लाओ पैसवा दे 10,000। कहो 10,000 लेबे? यार, ओका कह क्या बा ही? देखा। वही का, लौंडुआ का। अरे। 10 दे दे, 10 फिर बाद में दे दे। हाँ। 10 अबहीं दे परे। 10 अबहीं दे। का यार बेइज्जती। देखा यार, प्रधान यार, प्रधान। आवत ही देखा था, सिंवारी में धान सान देखत आवत ही, वह गाँव से मिलत आवत ही, इतना पैसा तो धरे नहीं ना। लावा दे, देखा 10,000 दे। यार कैसे, लेकिन विश्वास है कि जौन है। अरे हाँ, वही तू दिक्कत कह लेता, हमारे ऊपर विश्वास है कि नहीं? तोरे ऊपर तो पूरा विश्वास तो बस है। ठीक है, वो वोट पक्का है, चला। हाँ। लाओ 10 दे, भर दे जा, तो दी भर दे जाए। पक्का है? एकदम पक्का है, चलाई दे एकदम, भरोसा करे है ना, चलाई दे एकदम। अच्छा ठीक है, लिया। चलो ठीक है। ध्यान दे, हाँ, नहीं तो जानता है कि जौन है आपकी मामला एकदम टाइट होए के चाहिए। ठीक है, दिक्कत ना ले। हाँ, नंबर 1 पे जाए के चाहिए। ठीक है, आ जाए, ऊपर दे दी, हाँ। हाँ, ठीक है। ठीक है, नमस्कार। नमस्कार। पैसवा मिल गया है वो। लावा जा तुरंत दे। लेकिन कम है यार। हमका 1 लाख अबहीं तुरंत चाहिए। अबहीं नहीं ना, एक काम करा। ले, 10,000 रुपया है, एका पकड़ा, एका धरा। 10,000 में का हो यार? अरे एका धरा, फिर ऐसे जुगाड़ लगाए ही प्रधान से, तुका फिर दिवाऊ। अब तू किस्त बांधता है। ऐसे अगले दिन फिर चला आया, लइ ले 10,000, ठीक है? अब रोज 10-10 हजार देबे ऐसे? अब भाई पड़िए यार, जानता ना, कमाई ना धमाई है, इसमें इलेक्शन चालू होए वाला है, प्रधान के पैसा मिलो ओकरे दवाई की। मतलब 3 लाख तो कम एक साथ ही दिहे यार। एक चुटकी के है यार, एक दिन में खतम होइ जाए तो दिक्कत काहे लिए था, बस रोज चला आया, अगले अगले दिन पैसा मिल जाए तुका। हमका भाई 1 लाख रुपया चाहिए यार, हमें कुछ ना जाना है। कहाँ से लाई? लंबा लंबा लाई, कहाँ से लाई यार? ऐसे तो देता ही। लंबा लंबा लेहा तो लंबा लंबा द्या। तो जब लंबा लंबा ले तो लंबा लंबा देबो करब, काहे परेशान करे यार? बताओ, काहे छोट छोट देता 10-10 हजार? 10,000 का धरा, ओकरी बाद जा, ओका पैसा मिले, ठीक है ना? तू जाबे कि नाही, बतावा यार। हमका 10,000 में कुछ ना जाना है भैया, उड़ते हमका। हमरे घरे घरे है बाप, हमरे काव कहीं। वो तो गोली देता, कहता तुमसे का। अच्छा, 3 लाख रुपया वाले का कर हो? बत्ती बना के डाल ले। बत्तिया बना का करया? बत्तिया बना के चिमनी में डाल दे ऐसे, और माचिस लगा दे, चलत गया। काम करे यार तू। यार, हल्के में नहीं लेता का? कहो, बत्ती बनावे में इतना 3 लाख रुपया लाग गए? काहे, बत्ती न बने टाइम में लागे? 3 लाख में पैसा तू करया का? यह ससुर कान खजुआवत है। सोलर पैनल लगवा ले ये। सोलर पैनल का हुआ? लाइट जाए के बाद का सिस्टम होत पता है? का? मच्छर उच्छर काट के बहा देते हैं। हाँ। ये बरे ओका लगवाए। ओका सौर ऊर्जा कहा? हमसे ज्यादा पढ़ा लिखा है यार तू। चला ठीक है, जा 10,000 तुरंत व्यवस्था और करा यार। अबहीं नहीं ना यार। अबहीं नहीं, नहीं। जाबे अपने बाबू से बतौबिया, तब दइहें। का वो गगरी मूंद के, माटी मूंद के यहाँ का जो निकाल के दे दइहें। और का? इतने में हम जाब ना कतौ। तोका कहा था यार, फिर देब, काहे परेशान करे यहाँ यार? नाही, हम इतने में कुछ जनाबे न करे यार, 3 लाख रुपया तनिक होत है, सेती ना आवत है। कहाँ से तू पाए रहा 3 लाख हुआ? हमका ओकर जवाब द्या। तोका पैसा हम कुल मिला के दे रही ना, ये बताओ बस। तो यार, जैसे पैसा देहे यहाँ, चाहे ओका भूल जाए, नहीं तो जो ना 10,000 के देते ही पड़ी है, वही में तो है। नाही, हमका भाई और चाहिए यार, 10,000 में कुछ ना जना है। यार, अबहिन पैसा रहे ना, अबहिन हम जाते ही 2 नंबर, ओकरे बाद कल मिले। चला ठीक है, जा जा, लेकिन हम बिहाने तड़के फिर आओ। घरे घरे रोज बार बार अउबे त पैसा ना मिले, पहले बता देते। कैसे ना मिले यार, 3 लाख रुपया तनिक होत है। मतलब तू पड़ोसी वाले के जनवावे चाहता है, घरे रोज आ जाए? तो वैसे तू कमवा काहे करता है कि हमका आवे पड़े? का हम तोसे बियाजी पैसा ले आई हो? कुछ भी हुए, पैसा लिहे तो वहाँ। पैसा ना मिले। सुबेरे सुबेरे हम आउब, नाही लायक पैसा हमरे घरे जात होए। पैसा ना मिले यार, बात खत्म। हाँ, सुबेरे फिर आउब। पैसा ना मिले चाहे मार होइए, अगर सही ढंग से रहबे, 10-10 हजार के दे दे, नहीं पैसा ना मिले। रंगदारी के हुए तुमका? अरे यार, फिर रंगदारी वाली बात करत यार। अबे तू हमका जानते ना, ठीक है ना? जानी। 3 लाख रुपया ले हम आए और का जानी? अरे रोज रोज डंडा खड़े रहा। अरे राम, बाबू कहाँ का है तू? का बुलाऊं बताओ, अच्छा, ये बताओ तो, कहाँ करे? देखा था ना बोतल ले, यही कहाँ जाओ जात बोतल लेके? बोतल लेके सुबेरे से निकला है तू। घरे आवा रहे, चंदनवा वाला पैसा ले, तोसे बरबराता तो वो निकल के देखा नहीं का तू। पैसा लिया का? पैसवा बाबू ले रहे, जुआ मुड़ा दी। का हो, जुआ खेले ला गया तू? पैसा सारे देखा था, घरे में नून तेल नहीं ना, मतलब तू 3 लाख रुपया जुआ उड़ाए था। अब आवत है कर्जा मांगे, ओका कहाँ देबे हम? बाबू, यहाँ उठ के बात बताई। जौन बियाह टाइम करे रहे हो, ओमा पैसा लाग रहा। अच्छा, पैसा लाग रहा।